डॉक्टर साहब। हाँ भैया। देखा का डिलीवरी कब होए भैंसिया के हमरे? भैया हो, तोरे भैंसिया के नॉर्मल डिलीवरी ना होई। हाँ। एक ऑपरेशन के एक बच्चा निकाले के पड़ी बहरे। ऑपरेशन? हाँ। कहो भैया। आओ। का कहत है डॉक्टर हो? ई कब से होए लाग हो? का बा डॉक्टर? भैया के ऑपरेशन के एक बच्चा बाहर करे के होई। ऑपरेशन से डिलीवरी होए? हाँ, नॉर्मल ना हो पाए के। हाँ चाचा, एम्बुलेंसो चलती हैं आजकल, पता ना का दिन कैसे। ई कब से होए लाग भैया डॉक्टर साहब के ऑपरेशन से गोरू बरधा के, भैंसी गाय के डिलीवरी होए लाग? भैया हो, जब से योगी मोदी आए ना, तब से हर असंभव चीज संभव हो गया है। सब सुविधा हो गया बा भाई, अब गोरुओ बछरू बरे। कहो भौजी। हाँ भैया, सुने हैं बहुत। हॉस्पिटल बनी है। अच्छा, ये बतावा, तोरे घर में केउ मेहरारू का ऑपरेशन से लड़किया भा का? हाँ, हमरे भौजी के दुई बेटवा भा। और खोबो नहीं करा दिए का? हाँ, हाँ, पूरी सेवा खातिर यही करा थी। बस भैया, वही झारे का लागे है। भैंसिया के? हाँ, कि जब इनके ऑपरेशन से भा, तो हमरो ऑपरेशन से होई। हाँ डॉक्टर, अबे तक मेहररुए के झार लागत रही ही, अब भैंसू गोरू के झार लागे लाग। भैया, जमाना बदल गया है। जमाना उमाना नहीं बदल गया है, तू कमाए धमाए के चक्कर में हा, सोचत हा। देख ला, बैठ के ना। हाँ। कि ऑपरेशन से करवाओ, नॉर्मल ना दे बच्चा। रिसियाई गया है। रिसियाई गया है। भैया, देर जिन करा, एका लाई चला जानता है। हुआँ सारी सुविधा है, जैसे मनई बरे बेड होत ना, वैसे हमरे यहाँ हॉस्पिटल में छोटे छोटे गड्ढा बनवाए, पानी भरा है, वहीं में बैठाए के ऑपरेशन कीन जाए। और एक हफ्ता वहीं रहे ही, अस्पताल में दवाई खाई जाए, एक हफ्ता बाद एक टाँका कटे, तब जाके डिस्चार्ज हुई था भैंस। तब फिर ले जाके मजा मारा। और देर जिन करा। डॉक्टर, खर्चवा कितना लाग गए? मेहरारू के हम कितना दे रहे हैं? अब मेहरारू का हम यह लाग रही 24-25 हजार। तो बस वही इहो में लागे का, उससे ज्यादा लागे राजू? 25,000 रुपया तो एमा लागे। अरे के बड़ा ऑपरेशन होए भैया, 36 ठी टाँका लागी पेटे में, मजाक समझे यार? का जानी कौन सहूर सिखाए दिहु तू एका कि अबे ऑपरेशन से डिलीवरी होए। ए, हमरे पर संताप करत ही। अब अबकी आए तो तू कोयर पानी जिन दो, हम खियाउब। हाँ। ए भैया, देर जिन करा, लाई चला भैंस। चला। चला भैया, ले चला। चला, ले चला। जो करावे के हाथ ले चला। तो एम्बुलेंस ये कही था बुलाए थे, वो इसलिए चली गया। एम्बुलेंस ये है हो? हाँ, है हो, सुविधा है। तो कई ऑपरेशन अबे तक के है डॉक्टर साहब? 5000 ज्यादा लागे एम्बुलेंस के। कितना ऑपरेशन के है आप भैंसी के? अरे, 20-25 भैंसी का ऑपरेशन हो गया हमारे अस्पताल में। जिंदा रही ही जेके ऑपरेशन के है? सब भैया ले जाके दुआत खात हाँ। 12 महीना लागत है। जा, हमें का ऑपरेशन करा ले, तू जा अपने घरे। ऐसा डॉक्टर, चूतिया डॉक्टर जिन लेवा करा कि ऑपरेशन से डिलीवरी करिए। ले चला, ना भैंस हाथे से चली जाए। हाथे से कहाँ चली जाए? जो सकरा लागा है, खूंटा बंधा बा, तो कहाँ हाथे चली जाए? अरे, ओके बच्चा निकाले का है। जा तू, जा। जा, जब ना मनबे तो जा भाई। पानी में फिर अउबे हमारे लगे। पानी में तो ऑपरेशन हो। ऑपरेशन नहीं, ऑपरेशन हो।